गोरिया चाँद के अंजोरिया नियन गोर बाड़ू हो। गोरिया चाँद के अंजोरिया नियन गोर बाड़ू हो। तोहर जोड़ नइखे कवनो, तू बेजोड़ बाड़ू हो, तू बेजोड़ बाड़ू हो। ई बतावा, हमार पायल देखे हा कहूँ? पायल? हाँ, हाँ, पायल। अबही कलिहे तो खरीद के लइके आए हैं। आवाज देखत है, का जानी कहाँ गायब होइ गवा। अरे मोटकी, तो हम कहाँ तुअर पायल लेहे है? हमहिन पायल पहिरी थी, देख ले हमरे गोड़वा मा। अच्छा, ये कहा थी हमार जीव न जारे, हाँ, ये का हम बताइ दिया थी। हमार दिमाग बा बहुत खराब पहिले से। का हम कहा थी तू हमार पायलवा पहिने है? तब का मोटका हमसे पूछा आया है, का हम तोहर पायलवा लइके बैठा है हियाँ? हम कही तब वही कलिहे तो खरीद के लइके आए हैं पायलवा, और आज कैसे गायब होइ गवा घरहिन मा से? हम का जानी मोटका का होइ गवा, जाती ना वहीं देखा जहाँ धरे रही हो। आ यही ललकी परछिन त लाइके धरे रहन है कलिया, और ये डारेन पूरा कहूँ मिलते ही नहीं, ना कहूँ देखाई ना पड़ता बाय। अरे मोटका का तू पाउबू, वैसे तोहार धराइन बाय, धरबू हियाँ, हेरबू हो हुआँ। जाके पूरा घरे भरे में नीक के हेरा बक्सा पेटी में सब जगह ही। जैसे लागत बा हम इनके पायलवा लइके हियाँ बैठा है, हमसे पूछा आए हैं। जा हेरा नीक के, अब मिले जहाँ धरे होबू। कौनो चीज धरे के सुध सियखा नाई रहत है, तब के अइहें पूछे हमार पायलवा कहाँ बा, हमार झुमकवा कहाँ बा, हमार लिपिटिकिया कहाँ बा। यहाँ नाही तो झूठा ही आगे हमार दिमाग खराब करे। हमरा कौनो बात ही तू सीरियसली समझबे नाई करते। कहत ही हम अपने परसिया में, अपने बैगिया में, पेटी में, बक्सा में, सब जगह ही एकदम रत्ती रत्ती हेर डारेन, लेकिन कहूँ देखाते ही नहीं ना, का जानी का होई गवा। अरे तो मोटकी हमार दिमागवा ते का करे चाटत है, हम का तुअर पायलवा धरे है कहूँ उठाई के? जा घरे में नीक के जाके देखा, वहीं कहूँ धरे होबू कोने तारे मा, फाइके होबू। अब अगर ना मिला तो ललके दखिनही से का दाखर पूछ लिया, के जानी हर बार फाइके रही होबू, उन्हन देखे हुए तो धई देहे हुए सुबह का। अब आखिर सहुरवा तो तोहार वैसे बाटे, याने ना हेरा तोहार कौनो सामान। जब कौनो चीज पाए जाबू तो बिना चार छह जने के देखाए मानती नाय तू। हे बहिनी देखा, हे ई खरीदे है, हे दीदी एका देखा, हे ई खरीदे है, हे या सब आ, हे वा सब बाटे। जब तक तू सबका पूरा कहानी बताए न देबू, तब तक तोहरे रहाइश नाय हुआ था। अब कहा था झिनकुआ बापा हमरे देही मा आगि ना लगाया, हाँ, एका हम बताई दिया था। अब जब चार पांच मनई के ना देखाओ कि हम एका खरीदे है, वका खरीदे है, तब हमरे कौनो सामान लिए कौन फायदा? हाँ? चल आए हैं बड़काऊ बने। अब आखिर बतावा बहिनी, टोले पड़ोस के मेहरारून का देखावे के मारा मनई पहिरत बढ़त है कौनो सामान। ए कहा तहे देखाउबे ना करा क्या होगा? चल आए हैं बड़काऊ बने। तो हमसे का करे आए है बतावे मोटकी, जाती ना देखाओ चार पांच मनई का। अब गायब होई गा ना तोर पायलवा। जा, अब जा हेरा बढ़िया। आ तुमसे तो कुछ पूछबे बेकार बाटे, भागा। ना का हम इनसे पूछा ही नहीं आए ना। ई दखिनाही बहुत हाथ लूपी बा, जाई देखी कहूँ है त ना धरे बा हमार पायलवा उठाई के। जाई देखी त पूछी दखिनाही से एकदम। ई दखिनाही खाली ऊपरे से देखात है एकदम सीधी साधी बा, लेकिन अंदर से बहुत खतरनाक बा बहिनी। हाँ, काटे लहारी नाई ना एकरे की काटे लहारी हुए। हाँ बहिनी, दखिनाही जौन भी हाली से बोलत ही नाई, और जहाँ बोली उठे तो एकदम अंदर वैसे छोरा चली जात है। हाँ? जाई देखी कहूँ है त नहीं मार के धइले है बचरुआई के। अब बतावा बहिनी, इतना नीक डिजाइन के पायल अबही हम कल ही खरीद के लेके आए हैं, और तवन मारी लई गइन हमार पायल अबही घुघुटा हा। इतना बढ़िया डिजाइन के पायल खरीदे रहन अबही, यक्को दिन अबही गोड़े में डारे नाई रहन है। जाई पहले दोनों जनी से पूछी, पता लगाई पहले। अब अगर ना पता चला दोनों जनी से, तो अब हम यही लागे जाए के बाजारे अब अंडा कटाई थी। हाँ, अंडा कटाई तब तो पता चली जाए के चोराए बा के ना। हाँ? चल थई, अब अंडा कटवाओ, अब दूध के दूध और पानी के पानी भई जाए। जा तोरी मेहरारू को भला हुए, ऐसे मोटकी से तो हम एकदम परेशान हो चुका है। अब बतावा भैया, इतना कर्जा उधार लेके जवन बाय हम पैसा इकट्ठा करेन, इनका लेके गएन बाजारे, इनकी ताय पायल खरीदवाएन, इनके मन का बढ़िया नवा डिजाइन के। अबहीं काल्हिन खरीदेन, आवाज हेरुआ के बैठ गई है मोटकाओ। अब सुबेरे सुबेरे हमार इतना मूड फ्रेश रहा, बढ़िया गावत बजावत रहन है, मोटकी आके हमार एकदम मूड खराब कर दीस। अब गोरू वोरू बहिरिया रही, लावा दुई कवरा खाना वाना खाई ली, तब वही लागे जाई फरहर खाए आई, नहीं तो चोरवा उठाई ले जइहें कुल। हाँ भैया, नहीं तो मेहरारू को रमझल्ला में बाझे तो यहीं बाझे रही जाब। करेले की चटनी बनाई, बलम जी को मिर्ची लगी। करेले की चटनी बनाई, बलम जी को मिर्ची लगी। थोड़ी सी चटनी अपनी सासू को खिलाई, थोड़ी सी चटनी अपनी सासू को खिलाई। मोहल्ले में, मोहल्ले में हल्ला मचाई, करेले की चटनी बनाई। हे लखा दखिनहा ता हे, यहाँ दिया लखा। हाँ? अरे बड़की जीजी तू? हाँ, हाँ, हमहिन होई तोहार बड़की जीजी। का भवा बड़की जीजी, बड़ी गुस्सानी लागत यहाँ। कौनो गलती वलती होइगा का हमसे? अरे तो दखिनहा गुस्साइन त का नाची गाई? अब बतावा, कालिन 12,000 के पायल लइके आयन, अब आज गायब होई गवा, का जनी कहाँ रातिन भए। अही रे मोरी मैया, फुरे हो बड़की जीजी। अरे हमार बड़की जीजी, कहाँ धरे रहे, गायब होई गवा तोहार पायलवा? अब कहाँ धरबे करबे, यही पासियन धरे रहेन। अबे कालिन संझा धरे ना, आज देखत है सुबेरे गायब। ए जीजी, ए, परेशान न हो जीजी, एकदम फिर से देख लिया पर्सिया मा नीक के, ठीक से देख लिया जीजी, नीक से झारी लिया, देखा कि जन कौनो कोने हला ना होए, नहीं देखाबे ना करे। अरे दखिनाही, बिनौकवा तो कम से कम पचासन दाई यही पर्सिया मा हेरेन, दौड़ी दौड़ी घूम घूमी, लेकिन जब होए तब तना देखाए। जा हो बड़की जीजी, कवन मेर तू धाई दिहिउ, नाई मिलत बाय। आ इहे तो पूछे तोहरे लगे आए हई हम। का रे दखिनाही, त हमें ई बता, जब हम कलिया संझवा देखावत रहेन तोका पायलवा, तो कहूँ हम भुलाए उलाए त ना गए ना धरे का, तो तै कहूँ त ना हटाए के धरे है? जा एकदम अपने घर चेक कर आवता कि जन भुलाए उलाए के धई दे हुआ कहूँ। अरे नाही बड़की जीजी, हम कहाँ तोहार पायलवा उठाए के धई दियब। या जीजी, अबहीं कलिया तू हमरे सबका पायलवा देखायु, हमहू का ललका जीजी का, और तब के हमरे सबके आँखिया के सामने में तो तू धरी हो अपने पर्सिया में पायलवा। हाँ जीजी, एकदम कन्फर्म बा, तू अपने पर्सिया में तो धरी हो, हमरे सबका देखावे के बदिया। पर्सिया में धरे न है। हाँ जीजी, हमरे सबका देखा के तुरंते तो धरी हो पर्सिया में। आ जब पर्सिया में धरे रहन तो पर्सिया में बाय काहे ना, कहाँ उड़ी गवा? अब का जानी जीजी, एका तो ना जानते, लेकिन हमरे अखिया के सामने में तू धरी हो पर्सिया में पायलवा। अच्छा देख दखिनाही, अगर गलती से धई ले हो भूल चूक में अपने लगे, तो हमका लाके दे दे पायलवा, हम केहू से कहई ना जाब। आही रे मोरी मैया, जा हो बड़की जीजी, ऐसन तू हमका कहतिया, हाँ? अब जीजी तू हमार बड़की जेठानी हुआ, हम तोहार देवरान होई के भला तोहार पायलवा हम चोराई लियब, चोराई के धई लियब? हे लखा दखिनहा, आजकल मा केहू के नियत पर भरोसा रखे लायक नाई ना, हाँ? हाँ, ही रे मोरी मैया, जा हो बड़की जीजी, जा हो जीजी, अब इहे कुल की ताई कहबू हमका, अब इहे कुल की ताई हम रहि गए हई। अरे जीजी, जब से आई अबहीं कब्बो तोहार लिपस्टिक ना चोराए ही, ना तो आँखी मा के काजर चोराए हई, और ना तो तोहार एक ठो बिंदी तक ना चोराए ही जीजी, तो तू हमका पायल के चोरी लगाउबू? हाँ रे दखिनाही, बतिया तो सही कहत है, तोरे ऊपर इतना विश्वास बाय हमें। या जीजी हे, जब इतना विश्वास करत हू, तब का करे हमका झूठा चोरी लगावतिया, हाँ? काहे जीजी झूठे शंका करतिया, हाँ? देख दखिनाही, अब विश्वास तो हमें तोरे ऊपर बा, एकदम 100% बाटे। मुला तो, अरे बहिनी, ई नाई जानती हो, नियत बिगड़त देरी नाई लागत है, उ तो मिनटे भर में बदल जात है नियत। हाँ, मनई का रुपया पैसा, चीज बात, ये सब देखे नियत बहुत जल्दी बदली जात है। तो उहे कहत है दखिना बहिनी, अगर तू भूल चूक से हमार पायलवा धरे हुआ तो दई दिया। जब तू धरे हुआ तो दई दिया बहिनी, बहुत मेहनत से खरीदे रहन है, बहुत एक एक पाई जोड़ जोड़ धरे रहन है। जात है आज अपने नैहरे, हमरे भतीजी भई बा, वही काजल लगावे के बा है। सोचे रहन इतना बढ़िया नया डिजाइन के पायल खरीदे रहन, कहन कि बढ़िया झमका के जाबे अपने नैहरे, सब कहिहैं हाँ पहिन के आए बा बढ़िया। इतना नीक, इतना बढ़िया डिजाइन का पायल खरीदे रहन, जेहिन देखा तेहिन हमरे पायल का बहुत तारीफ करत। मुला तो देखत है बहिनी, कालिन धरे न आज गायब होई गा का जानी कहाँ। जा हो बड़की जीजी, ऐसा हम कब्बो सोचे नाई रहन। गजब तू हमरे ऊपर विश्वास नाई करतिया जीजी। ए जीजी, कवन कसम खाई तुमसे कि हम तोहार पायलवा नाई चोराए है जीजी, नाई चोराए है। हमरे एक ठो लड़की, एक ठो लड़का बाटे, उनके अपने गेदहरा कसम खावत है जीजी। कहा चला गंगा उठाई ली। जीजी कहा तो अपने मनसेधू कसम खाई ली, हियाँ तक कि अपने बूढ़ा कसम खाई ली। सही कहत हो जीजी, हम तोहार पायल नाई चोराए है। या जीजी, हम तो कसम खात हई, हम तोहार पायल जो चोराए होई, तो यही लागे हमारा बूढ़ा मरी जाए, यही लागे। हाँ? बस, बस कर दखिनाही, हम जान गए, अब जान गए, तोरे ऊपर हमें 100% विश्वास बाय, तै हमार पायल नाई लिहे है। ई तो तोरे अँखिया मा के आँसुइया बतावत बा कि तै हमार पायल नाई चोराए है। हाँ हो जीजी, लेकिन हाँ, हम जान गए, हुए न हुए, उहे लड़किन हमार पायल चोराए बाय, लड़की। काहे से बहिनी, जब हम पायल देखावत रहन है काली तोहरे दुई जनी का, तो लड़की कहत रही है कि आजा बड़की जीजी, बड़ा नीक पायल बाय तोहार। अब जानत है दखिनाही, इहो कहती रही, कहत रही बड़की जीजी, यही डिजाइनिया पायलवा तो हम बहुत साल पहिले हेरत रहन है, मुला तो पायन नाय, यही डिजाइनिया हमें बहुत पसंद रहा है, बहुत हेरी डारे। हमसे कहती रही कि बड़की जीजी, हमसे तू पैसा ले लिया और पायलवा हमका दई दिया पैसा के बदली। हाँ बड़की जीजी। तो दखिनाही, हमका तो लागत बा जवन पायलवा दिहन नाय बका, तो कल्ले में चोराए लइगे हमार पायलवा। अही रे मोरी मैया, पता ना बड़की जीजी, होई सकत है। होई नाय सकत दखिना बहिनी, होई नाय सकत है। एकदम हमें पूरा पक्का विश्वास बा, 100% विश्वास बा कि उहे ललकिन हमार पायल चोरा के लेके गए हुए। हाँ, उहे ललकिन हमार पायल लेके गए बा, उहे हमार पायल लिहे बा। अब का जानी बड़की जीजी, राम जाने, हम नाय ले आए तोहार पायल, हम तो बताए दिए ना बा। जा ललका जीजी से पूछ लिया एक दाईं। हाँ तो और का, पूछब तो है ये, हम यही लागे जात है, यही लागे पूछब। अब अगर जहाँ ललका आज ना कबूलिन, तब अब्बा यही लागे जात है, अंडा कटाउब, यही लागे। हाँ? कटाई आउब अंडा, तब तो भगिहैं, जब भगिहैं तब तो कबूलिहैं। हाँ जीजी, कहो जीजी, अंडवा कटवाई दियो। चली जाए कि चोराए बा तोहार पायलवा? हाँ तो एवर का, काहे ना पता चले? अरे चाहे केतनी बड़ी चोरी भवा रहे, अंडा जब कटाए देबू ना तो कुल पता चली जात है। दूध के दूध और पानी के पानी होई जात है सब। सब कुल साफे साफ पता चली जाए, चाहे जे करे रहे। हाँ जीजी, हम तो जानती नाहीं रहे। या जीजी, ई तो उपाय बहुत बढ़िया बाटे। 10 रुपया का अंडा खरीद लावे, तो के कटवाए दिए। या जीजी, हम तो कहती पहले तू अंडा जाए के कटाए दिया। हाँ हो जीजी, का फालतू में झूठे परेशान होबो। नाही, पहले जाई एक दाएं पूछ ली, और जब अगर ना कबूलिहैं, ना बताइहैं, तब ओकरे बाद अंडा कटाउब। हाँ जीजी, यह ठीक बा, कौनो बात ना, चला ही लागे पूछाई लिया फिर ना, कौनो दिक्कत नहीं ना। हाँ चल दखिनही, तब चल सथवा ही लागे पूछ आई। हाँ चला जीजी चला। राम धे, मस्त डिजाइन का पायल खरीदे रहन, यक्को दिन गोड़े में डारे ना रहे, मुला गजब चोराए लइगे ललकी। हाँ? आवा जीजी, आवा हाली हाली। हाँ चल दखिनही चल। आवा चली मैया, आवा चली मैया, कहवा लगायो बड़ी देर, भवनवा में आवा चली। मैया कहवा लगायो बड़ी देर, भवनवा में आवा चली। जय हो तुलसी मैया की, जय हो तुलसी मैया। हे हो तुलसी मैया, सबके दया करा, सबके कल्याण करा। जय हो तुलसी मैया, जय हो तुलसी मैया। हमार कल्याण तो कइन दिहु चटिनिया, अब सबके कल्याण करे पे लागी है। अरे मोरी मैया, ये का कहत है बड़की जीजी? जय हो सीताराम, जय हो सीताराम। चुप चटिनिया, नाही तो हमार पयलवा चोराए के धइली हो तो के सीताराम करे चली यहाँ हमसे। आही रे मोरी मैया, जा हो बड़की जीजी, सुबेरे सुबेरे तू काव कहत यहाँ? केस काव कहत है? जवन कहत है तवन सही कहत है। हमार पायल चोराए के धइली हो चटिनिया। अही रे मोरी मैया, जा हो बड़की जीजी, ई सब सुने से पहिले हमार कनवा काहे ना फाटी गवा दादा? कनवा नाहीं ललका, हम तो कही तोहर नकुनवा फाटी जाए। हाँ, चटिनिया नाही तो। हाँ? ए तुलसी मैया, कृपा करा माता रानी, देखा हमका कैसे कहती है बड़की जीजी, कैसे हमका चोरी लगावती हैं सुबेरे सुबेरे। चल ललकी, यही लागे चल, चल जतना बक्सा पेटी धरे हैं ते हमका देखा, सब जगह हम झारी लेबै आपन पायल के। अब कहत है आज अगर हमार पायल तोरे घरे में ना मिला, तो देखा अब हम काव से काव कइ डारत है। बस तू खाली देखतिन जा, अब देखा हमार डरामा सब। अरे जीजी कहत है बस करा, बस करा जीजी, बस करा। हम कहत है कबो ये सोचे ना रहन बड़की जीजी कि तू हमारे ऊपर झूठे इल्जाम लगाबू चोरी के हो। कबो ना सोचे रहन हो बड़की जीजी, कबो ना। हाँ, बड़ा बुरा लाग गा तुमका चटिनिया ललका। वैसे जब पयलवा चोराए हो तब तुमका ना बुरा लाग है, तब ना सोची हो कि बड़की जीजी काव से काव बोली है। अरे बड़की जीजी, तुलसी माता कसम खाए के कहत है, हम तोहार पायल नाई लेहे है जीजी, तोहार पायल नाई लेहे है। विश्वास करा बड़की जीजी, विश्वास करा हमारे बतिया के। अरे ललका, जतना गुण के तू हायू ना, हम जानी थी तोहार गुना। हाँ, ई तो कहत है कल्ले हमार पायल निकाल के लाए के दे दियो सीधे साधे। हाँ, नहीं तो अब देखा जौने नहीं तौने हम कई डारब तोहार। अरे जीजी, कवन कसम खाए डारी, कहत है हम तोहार पायलवा नाई लेहे है, त कहाँ से निकाल के दे दी जीजी? आज जो हमार पायल ना निकाल के दे देबू ना, तो अब हम तोहार नीक के अब तोहार मरम्मत करबे। हाँ, अबही तो हमका का जाने हैं।